बप्पा हो, अब यह मेहरारू साथे हमार गुजर बसर नाहीं होइ पाई बप्पा। हम भले उमिरिया भर रंडुआ निर्बसिया रही, केउ आगे पीछे रहे चाहे ना रहे, लेकिन एकरे साथे न काट पाई बप्पा। हमार आत्मा बहुत दुखी है, कौनो मेर हमार पीछा छोड़ा दे बप्पा, तोरे हाथ जोड़ी थे। अरे तका धीरे बोल सारे, धीरे, नाहीं केहू काने में जो पड़ के बात ना, तो जुग जमाना इतना खराब है, इतना सख्त कानून है कि तू तो सार जेल जाबे करबो, हमहू साथन वहीं बैठ के चक्की पीसब ससुर बहुचट। नाहीं, नाहीं बप्पा, अब एक्कौ घंटा न झेल पाइब हम, कौनो मेर हमार पीछा छोड़ा जो, तोरे हाथ जोड़ी थे बप्पा। का भय है, यका तो बतइबे सारे, हमरे तो समझन ना आवत, न जानी का तोरे दुनो मिलक बाझा रहत है, हरदम तिरिस बाजा करती वही घर में बैठ के, मामला का भय, कुछ बतइबो? यह जान लो बप्पा कि जतना खाना तू खायो है पिछले साल भर में, कुल हमरे हाथे खायो है। चूल्हा चौका खाना पीना सब हमहीं से बनवावत है, गोड़वा ओड़वा हमहीं से दबवावत है। अब दबवावत दबवावत सोई जात है, जब जगाओ तो मारे लागत है। अरे तो ससुर बौरहा, जब तू कत्थू करम लायक नाई हौ, घर के कौनो टहल तोहरे अवगटतै नाई, खेते बारी में कबो घूम के तकतेउ नाई, तो वही मेहररुए के आगे पीछे लाग रहा करो, खाना दाना बनाए दो, ओकर गोड़ मूड़ कई दिन करो, यही मेर तोहार कौनो रकम बीत जाए, तो एका खरती काहे तू उबा जात बाट्यो? ई कुल नाई होत भैया, गाँव देख लो के नाई मेहरारू गोड़ हाथ मीजत, खाना दाना बनावत। यस है कि बहुत जने तो मेहररुओ कपड़ो लत्ता धोए दिन करत हैं, यका खरती ना उबो भैया, घर के बात घर ही में रखो। नहीं, नहीं बप्पा, एकर कुल के ज्ञान तो हमें देबे न कियो। हमार जीव एकदम कच्चा हो चुका है। हम जाइत अपने ससुरारी, उनसे सबसे एका कहब कि वह सब आपन बिटिया लइके जाए, हमरे बस के नहीं है, एका झेल पाइब। गोगे, एक बात तोहे बता देते, ससुरारी की तरफ तो मुँह ना किहो तू, नाहीं तोहरे चार सार है, चारू हिस्ट्री शीटर है, सलियम 6 महीना जिला बदर रहत हमें, मार बहा दे सार, थाह न लागी कहाँ गयो तू। अपने त तैं हेरे गइस रहा सारे, हम थोड़ा कुछ हेर के दिहन ना, अब अबहीं तक कहाँ हैरान रहे तू। जब एक ठो लड़िका होइ गउ, चलाइ फिराइ लाग, तब तोहरे होश आए है। अब जौनी मेर परा बा, तौनी मेर झेलो। तू ही तो बौरान है ससुर, घर का राशन बेच के ओकर मोबाइल रिचार्ज करावत रहो, तब नाहीं जान पाओ रहा का? गलती होइ गई बप्पा, अब का करी, हमरे तो कुछ दाहिन बाँव सुझतै नाहीं है, कवन राह इख्तियार करी हम। गोगे भैया, बहुत दुखी लागत हो, का माजरा है हो? अरे कुछ पुछबे न करो पेलई भैया, काव बताई देई, एकर सारे के पता नाहीं काव राग तान रोज बगदा रहत है। अभी कहत है कि ये मेहरारू साथे हम रहिन न पाइब, एसे हमार पीछा छोड़ाओ। मने यहू मेर कहूँ भय है। राम पदारथ भैया, यस है, ये रिस देखाए काम नाहीं चली, मामला कुछ संगीन देखाए पड़त है हमें। एकर पहले पूरी जानकारी लिए दियो, तह तक जाए दियो एकरे, तब एकर कुछ वाजिब फैसला होइ पाई। गोगे भैया, पूरा माजरा हमें बताओ शुरू से अंत तक तो। काका, चाय बनावे से शुरू भय रहा मामला ई। जैसे पहलवा जब ओका लइके आयन त थोड़े फादिल मोहात रहन, वही मोहाय मोहाय के चक्कर में कबो कबार साग भाजी काट देत रहन, चाय पानी बना देत रहन। वैसे बढ़त बढ़त आज के समय में घर के सगरा टहल हमहीं करित है, गोड़ मूड़ ओकर दबाइत है, कपड़ा लत्ता तक हमहीं धोआवत है काका। दिनक दिना बैठी रहत है, वही मोबाइलिया में लाग रहत है, काम कइ देई, हमरे तो रोए रोआई नाहीं आवत काका। गोगे भैया, यस है कि तोहरे एक ठो बेटउआ तो होइ गए है भगवान के दया से, वही का मुँह दिया के कुछ बर्दाश्त कइ लो भैया। लड़िका का जिंदगी बनावे के हुए तो घर में बहुत ढेर झगड़ा ना पालो, प्रेम से करा करो, लड़िका सज्ञान होइ जाई तोहार दुख ओराइ जाई। लड़िका के नाव तो लेबे न कियो काका, ओकर शकल देखते हमार खून छनके लागत है एकदम से। ओकर रंग रूप, शकल सूरत, कद काठी कुछ नाहीं मिलत जब हमसे, तो हमार लड़िका कैसे होइगा? बिना मतलब के बात करत हो। अबहीं तक हम्मे हौसला रहा, वही हौसला में हम सारी टहल के डारत रहन। जहिया से उ लड़िका भय है ना, तहिया से हमार खोपड़ी सनक गया है। अब हमरे कुछ सूझत उझत नाहीं, का बताई जाइत है। गोगे भैया, तोहरे कहे कुछ नाई बदल जाई हो। अब उ लड़िका तोहरे बोली, ओकरे कागज पुर्जा में बाप के जगही तोहरे नाव लिख जाई, चाहे तू जवन कइ डारो, एकर कौनो इलाज नाई है भैया। और दूसरी चीज ई है कि तू अपने हाथे तो सब कुछ किहो है, यमहन केहू के दोष थोड़ा दे सकत हो तू। हमरे समझ में ई नाहीं आवत है कि तुहें सब्जी भाजी चाय पानी छुए का जरूरत पड़ी रही। यस है कि धन के बढ़ब नीक होत है भैया, लेकिन मन के बढ़ब नाहीं नीक होत। अब जब तू मन बढ़ाए दिहो ओकर, तब का करबो? नदी नाला लइ लेब, माहुर खा लेब, उ हमें मंजूर है, लेकिन ई कुल हम नाहीं झेल पाइब, का जान लियो तोरे सब। गोगे भैया, यही से मनई बियाह गवन बहुत सोध के जांच पड़ताल कई के अपने महतारी बाप, चार ठो नात रिश्तेदार सबके मन से करत है। तोहरे निहाय थोड़ा के जाए कूद पड़त है कहूँ केहू घर में हियाँ। और जब कूदे है भैया, तब तू ही ओका झेलबो, केहू दूसर नाई आई तोहरे खोपड़ी के दर्द झेलाए। जौने लड़किनी का अपने महतारी बाप के इज्जत से कौनो मोह प्रेम नाई बा, तौन तोहार इज्जत करी? रत्ती भर नाई करी। और ढेर जो उधिराए के कोशिश किहो तो चली जाई थाने पर, पुलिस मार के तोहार देहिया भर कइ देई करिया, बस मनई होइ जाबो। बयार धरी बयार तोहरे बुढ़ापा महिया, कि तब जवन परा बा वका प्रेम से झेलो बिना एक्कौ शब्द बोले। यही में भलमनसाहत बाय। हे भगवान, हम लव मैरिज करके अपन हाथे अपन जिंदगी गोड़ लियान, अब का करी राम हम? गोगे भैया, ई भरम अपने मन से बिल्कुल निकाल देउ कि तू कुछ कइ पइबो। अब तोहरे बस का कुछ नाई है भैया। जैसे तोहरे मोहारे दुइ ठो गाय भैंस बांधी बाटी, खात जियत ही और दूध दियत ही, वैसे तुहू खाव जियो और टहल करो। एकरे अलावा कुछ तोहरे बस का नाई है। अब जवन करे के रहा तवन कइ भयो, अब तो तोहार मेहरारू करी जवन करी तवन। हमार वीडियो देखे वाले जितना नवधुआ लड़की आजकल लव मैरिज के लिए परेशान हो, तेते गोगे के हाल देख के समझ जाओ। ई बात तो समझिन जाओ कि जिंदगी के कुछ फैसला महतारी बाप के हाथे में छोड़ देहन भलाई है। वह जवन कुछ करिहैं अपने अनुभव के हिसाब से करिहैं, वहमन सुखी रहबो। हाँ भैया, 99% मामला में यह दुख सबका उठावे के पड़त है, हम तो यह कहब। यह जतना गांव के दिलजले आशिक हैं, फोन पर हेलो हाय में हरदम लाग रहत हैं, उनसे सबसे एक बात कहा कि भैया, अबहीं उम्र है, अपने जिंदगी का बनावे के तरफ ध्यान दियो, वह पहर मेहनत करो। अगर सफल हो जाबो तो एक दुइ नाई, 10-20 जने पीछे लाग रहिहैं तोहरे सबके। और नाई जो यही महिया एकदम लाग हो जिंदगी तबाह करे, तो भैया करो जौन तू करत हो, परिणाम जौन हुए के तौन सामने है तोहरे सबके। हाँ भैया, हमरे यक्कह लड़िका रहा, बियाह गवन कइ के लया है पता नाई कहाँ से। यका सारे के पता ही ना है कि एकरे नाव पर के बिल फाड़ के चला गए है, बस ये लड़िका के बाप होइ गए, इतना ये जानत है। यही से समझाइत बा हमरे लोग कि अपने जिंदगी का बनावे के पर जितना मेहनत कर सकत हो, अबहीं कइ लियो जब तक उम्र है। यका कुल एकदम छोड़ के खाली एक टारगेट रखो, जिंदगी का सफल बनावे के। सफल होइ जाबो तो तुम्हें दुनिया भर के खुशी मिली। यह तो हम सोचित है भैया कि जो कुछ दुइ अक्षर पढ़ लिख ले होइत, केथू करम लायक होइत, तब कम से कम घरा से ड्यूटी पे जाइत, दिना भर हुआँ जौन करे के रहत करित, मेहरारू के मार न खाइत, तब समाज के ताना बोली न सुनित। तब का करी, हमरे रोए रोआई नाई आवत, ना हमरे कुछ दाहिन बाँव सूझत है। यही से तुमसे सबसे निवेदन करित है कि हम तो बर्बाद होइन गएन, तोहरे सब कम से कम बच जाओ। आ सही तो हुआ, तोहरे सब देख लियो, या लड़किनी के प्यार के चक्कर में घर के राशन बेचिन, बाप के साइकिल बेचिन, बाप के रुपया चुराए के ओकर रिचार्ज कराइन, मने कौनो इल्ली में से बाकी नाई बचा जौन ये किहिन न हुए। तब बियाहे के पहले तब ई कुल किहिन, अब बियाहे के बाद में चौका बर्तन झाड़ू पोछा घर के काम सगरव टहल ये करत हैं, ओकरे बादव इतना दुखी हैं। यसे तुहें सबका शिक्षा लिए के चाही भैया। अब इतना झेले झंखे के बाद जब दई इनका सुनिन, इन्हें एक ठो लड़िका परिका दिहिन, तो ओकरे बाप के पता ही नाई है। अब इनके हिसाब से नाई पता है, बाकी सारी दुनिया तो यह जानते कि इन्हीं लड़कवा हुए। तब ये कुल दर्द जो भैया ना झेले के हुए, तो हमार कहा मानव, यह कुल चक्कर में पड़ो ना, समझो नाई समझो? परिहैं तब अपना झेलिहैं, हमें तुहें का करे के, हमें जौन कहा रहा तौन कह दिहन।